भला हम जान नाई पाइत है, तू खुशे कहिया रहत हिउ? महीना मा 29 दिन तो तू नाराजे रहत हिउ। महीना मा एक दिन के लिए खुश होत हिउ। जेतना महीना भर के काम इकट्ठा किहे रहत हिउ, एक दिन मा कुल करवाई लेत हिउ, फिर 29 दिन नाराज होइ जात हिउ। तुहैं केतना बार हम समझाई झिनकू के बप्पा, 4 दिन के जिंदगी है, प्रेम से काटे के चाही। हम तो सोचेन ना टेंगारी फरसा चलावे के परी और प्रेम से काटे के परी। और झिनकू क अम्मा, लागत है बड़े अफसोस के बात है, भगवान से तो नाई मिली रहा, के बताइस है हमार तहार चारे दिन के जिंदगी है। और कहो झिनकू क अम्मा, चारे दिन के जिंदगी रहा, 32 साल के होई गयन, कहूँ अमर तो नाई होई गयन है हम। हाँ प्रभु,